मार, हमार बुढ़वाना है, मार। अरे हमार बुढ़वाना है, मार, मार। अरे। अरे, ई तो हमार अमवा तोड़त है। ए, अरे नानी। ए बाबा, तोड़ दिया, तोड़ दिया बाबा। बैठा, बैठा। आम तोड़त है। अम्मा कहीं ना के जावा मत, तो लाल चटनी बनावे के। ए बाबा। आम काहे तोड़े हो? चटनी बनावे कहीं ना बाबा। जा बुलाए ला अपने दीदी। हाँ? कह दे बाबा बुलाई नहीं। चटनी? ए बाबा, ए बाबा, ए बाबा, बाबा। आम तोड़े हो? ए बाबा, पेट जर्रवा लगा के तुम कर दे। अरे नानी, तैसी, तैसी। जाओ कहूँ बगिया में देखा लो। ससुर, आम तोड़ाई हो। वाह, वाह। भाग चले, भाग चल, भाग चल, भाग चल। हाँ, पूरा बगिया नाश कर दी। हाँ, कितना आम आवा रहा। हाँ, अब लेटी था। आओ, तोड़ो आम। आज टंगरी तोड़ दी बुढ़वा एक एक जन के। हाँ। हे बा, देख रे, बुढ़वा सोवत है रे, चल। चल, मत तू लावा जाए। चल, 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 चल। आओ रे, आओ। आओ रे, आओ। सोवत है बुढ़वा रे, आ जा, आ जा, बुढ़वा सोवत है। हाँ? ए, ए, तोहरी नानी, तोहरी नानी। ए, गिर पड़ा। रुका, तोहरी नानी। अरे, छोड़ी ना बुढ़वा। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। की नानी, आइए आम तूरे ना, मारत मारत इनके सबके आज हाथ गोड़ तूर दिया। सगर दुपहरिया जर जाओ। ए बाबा, ए, दो तीन आम खवा देते हो। हाँ? खवा दो दो तीन आम। ए, यार, पीछे आ, ए लंगा, ए लंगा, ए लंगा। तेरी नानी, सब हाथ चला जा बाप। एक जने आओ, गोड़ दबाओ। गोड़वा दबाओ यार, अब्बे वहाँ मिली। दबाओ, एक एक जने दबाओ, एक एक जने, एक एक जने दबाओ। ए, इधर आ, इधर आ। अब्बे अमवा ना खाए मिली। गोड़ दबा। गोड़ दबा। बाबा काहे कहती हो? हैं? ओए, माई, बाबा काहे कहती हो? मौसिया कहो। ओए, बाबा न कहो। ओए, बाबा न कहो, मौसिया कहो। मौसिया। हाँ, मौसिया। का? मौसिया। हाँ, मौसिया। अमवा खवा दियो। आम? का तो मामू कह दी। मामा, मामा खाबो। आम कहाँ गा? आम कहाँ गा? ला। लियो, तो है ना देव। नहीं। एक बार दबा। गोड़वा हम दबाने। जा तो रे। आम तूरो ना है, झोरो ना। ठीक? गिरी, ओका उठाई के खाई लियो। हाँ? हाँ। अब जाओ। चलो। आई गए। आए, तूरे आम ना, तो टंगड़ी तूर देब तहार, जुल्फा वाली हरामिन, चल दियती घर से। कहाँ से आवत हो भैया? गवा गए रहा आम तूरे, बुढ़वा दियत ना है। हमहू तो आमे खाए जाइत है। अरे बुढ़वा लेथार लेथार के मारी। अरे चलो, देखो कैसे अभी आम खिलावत है बुढ़वा। चलो, समझ में आवा, चलो अभी देखी थे कैसे बुढ़वा आम खावत है। इतना मुँह सोठारी है ना, मारी एक ठो तुरंते खत्म हो जावे। अरे तू चलो तो देखो कैसे आम खाए। तू तो बड़ी हो, तू तो बच जाबो कोनी मरते। अरे चलो, हम हैं तो कहू के न मार खाई। चलो तू पहले देखो। चलो। तो, चलो, चलो। बाबा नमस्ते। आओ, थोड़ा इधर आ जाइए। हाँ। बाबा नमस्ते। नमस्ते। बाबा, आज तो बड़ा नीक लागत है तू। कुर्ता बनारस से लाए हैं। अच्छा बाबा, अभी तू पुरनिया नहीं भयो, तू अभी एकदम नीक लागत है। अच्छा बाबा, ई बताओ, टीका उका लगाए, पूजा उजा करत हो? बहुत पूजा करीत है। तब बढ़िया। ये लड़कउना कचुआए हैं, सुबेरे से नहाई खाई के निकरे हैं। मार मार लबेदा, मार मार लबेदा, पूरा आम भर झाड़ ली। अरे खाए दो बाबा, आम है तो खइबे करही। अरे तो पहले तूर खाए ली हैं, पाके तब खाएं। अरे चटनी उटनी खाए के मन परा होई तो आए होई। अबहीं तो टिकोरा है। अरे तो टिकोरे खाए में तो मजा आवत है। मजा आवत है, पेट में गर्मी होइ जात है। जाए देव। अच्छा बाबा, भजन वजन आवत है आपके? बहुत भजन आता है। तनिक सुनाई देव बाबा। गाना सुनबो? हाँ। भजन। कितनी चाहत छुपाए बैठा हूँ, ये न कहना कि मुझको प्यार वाह, वाह। नहीं। बाबा, तू तो एकदम फिल्मी गाना गावत हौ, हिंदी गाना। हम भजन सुनावे के कही थे। तुम्हें नहीं पता है, आय? जहाँ आओ यार, बैठो बाबा, तनी सा आओ यार, बैठो। अब यार कहाँ बैठी, जहाँ प्रेम नहीं। आओ, चलाओ। जहाँ प्रेम नहीं, वहाँ भजन कैसा? तो प्रेम का होता है बाबा? प्रेम के बारे में जानत हुई हो तू? बहुत, बहुत। तब बताई दे तनी सा। तुमहू का जाने खाए? बताई दे तनिक भर। ई बताओ, कहाँ रहत हो? घर के सामने है। अच्छा, घुसकावन गउँवा? हाँ। और जात हो का? हैं? और घूमे उमे जात हो? अब रोज आई। अब घर वही है ना? हाँ। अब रोज आई। रोज आई हो? हाँ। का करे बाबा? पहले ई बताओ बच्चा, तू हियाँ कैसे आयु? बाबा का बताइए, आमे खाए के मन परा रहा। आम? आम खाए के मन परा रहा तो सोची चलो देखी। कौनो बात नहीं, कौनो बात नहीं। बगिया तोहार है। बगिया हमार है कि तोहार है बाबा? तोहार है। ए, हट, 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 चल। देखाई ना पड़ो ससुर। बैठो, बैठो, बैठो। पैर पिराए लागत है बाबा, का बताई। तार खटिया पे बैठ जाई बाबा। ऐसे बैठो, ऐसे। कहे के मतलब ई है, हाँ। आम जान लो कि तोहार बगिया है। हाँ। हैं? आम जब तोहे खाए के मन कहे, हाँ। चली आवा करो, आम हम तोहका तूर के दे दिया करब। सही में दे दिहो बाबा? पेड़े पे चढ़े का आवत है? हाँ, आवत है। हैं? आवत है चढ़े के। तो चलो तुमका चढ़ाई दी। हाँ। पेड़े पे चढ़ जाओ। तू चढ़ियो? तू चढ़ जा, हम नीचे रहब। अच्छा, अच्छा। तूर के अब भर लाओ। अच्छा, मरिहो तो ना? ओ भाई, जब हम तुहका चढ़इबे तब कैसे मारब? बाबा, तू बड़ा नीक लागत हो। हम? अमवा खवाई दे। ये काम धरा है, लियो। ये काम से का हुई बाबा? तुमका चढ़ाई दी थे ऊपर, तू लाओ ना। चलो। चलो, उठो। बुढ़वा बड़ा शौकी है। हाँ? कुछ नहीं बाबा, चलो, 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 चलो। रोज आम खाए बाबा। हाँ, हाँ, आओ। यहाँ आओ, आओ। एक काम करो, यही गोड़ रखो, चढ़ जाओ। हाँ, संभाल के, संभाल के। चढ़ो। ए, धरो। चढ़वा काहे छुआ था बाबा तू? अरे तो वैसे चढ़ जाबो बिना छुए। आम खवावे आए हो कि छिनरापन करे आए हो? अरे चढ़ो, चढ़ो, चढ़ो। आम चढ़ो। इतना तो छुई परी। हाँ, चल, चल, चल। सबके बुढ़वा ये छिनरापन करत है। बुढ़ाई में जवानी चढ़त है, समझ में आम खाए आए कि ये छुए आए हैं। अरे तो तू ही तो आम खाए आई है। ए। दहिजरे के पूते आए हैं ये। आम ना खाए, आम ना खाए। अब छोड़ दे। अरे दादा। ए भैया, अइसन करम ना किहो, काहे कि ऐसे हुआ था। और सपोर्ट करो बाबू। हाँ, धन्यवाद।